देखत है भैया बाबू लोगन, दिन कपारे चढ़ गवा, लेकिन अब एनहन उठी नाय हैं। ए बड़की, बड़की उपरी फैलाए है, बरसाते बूनी के दिन बा, सोचे घाम होइ जाए, चूल्ही आग बारे के होइ जाए। भगवान जाने हमार पतो इतनी कपारे चढ़ गए हैं, इतनी कपारे चढ़ गए हैं, हम काव बताई। लेकिन इन्हन कौनो फर्क नाय पड़त बा। काव बताई, जब सबकरे घरे खाना बन के सब खाए लगिहन, तो हमरे घरे सब खाना बनइहन। इहे सिधवा सास के निशानी है, कौनो हरहट सास मिली होतिन, तो इनके सबके अटकाए होतिन, तो समझ में आवत। का हुआ हमार सासू अम्मा? का हुआ, का चिल्लात हऊ सबेरे सबेरे? तू तो और ना सोवे देतू ना सोवा तू। 6 बजे उठाए के मारत हू, हमार नींद खराब कर डालत हू। भगवान जाने ना राती सोई पाई ना दिने सोई पाई। हे भगवान, अब 6 बजत बा, भगवान जाने सूरज भगवान मूड़े पाइ गए हैं। 8 बजे जात बा, कहत हैं 6 बजत बा। जा रड़ऊ, जौने घरे में आए हो ना, तुहूँ एकदम बिढ़े दिए हो। तोहार माई बाप इहे तोहे सिखाए भेजे यहाँ, और तने कहत यहाँ काका सबेरवा उठाए देती हूँ। अबे तो बहुत हमें नींद आवत बाटे, जाने सासू अम्मा, मोबाइल वोबाइल चलाए रहे ना, बतलान रहे बनवारी से, तबे देखत हूँ हमार तबीयत ना सही लागत बाटे। कहीं दखिनैया ललकी के उठाए काम करवा दे तू, भगवान जाने हमार तबीयत ना सही बा, सोचत हई खटियो पे लोट जाई। जा, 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 पसरे जा, जा, जैसे कुल करत है, ऐसे उहो कइ लेबै हम। हो देखा, रड़वा शरम ना है, सही में सोई गई। भगवान जाने रतिया भर टुनटुनिया बजइहैं और सबेरे सबेरे केहू का आँख न खुले। का हुआ अम्मा? हमार अम्मा का बुलावत रहू? कौनो काम बा का? हम तो नहात रहे, भगवान जाने 4 बजे उठे, नहाए धोए है, अब वहीं के आवत है। ई कैसन बड़का सोई है ना हमार अम्मा, इनका तबीयत ना सही बा का? आइ गई, आइ गई, छार बाद अपन अच्छाई दिखावे। 4 बजे उठी हैं तो 8 बजे नहाए के आए हैं, 4 घंटा ही बाथरूम में लगा सोवत रही। कुछ कहू का अम्मा? कौनो हटा, हटा, हम कमवा कइ देई। जानो, अरे बड़का तो खाना ना बनइबे किए होइहैं, 9 बजे जात बाटे। हम लावा कइ देई, तब तोका खाना लिया के दे देई। जानो, एकदम बहुत ज्यादा सूरज भगवान मुड़े चढ़ गए, पियास उआस लगा होए, खरे होत बाटे। अबे हम, ए ललकी, ललकी। के खानवा बनाए बा जौन लिया के दे देबू? के खानवा बनाए बतावा? बड़का बहिन सोए कुटिया में फिर ना नींद चाप देवा सोई गई। ललका वो रूम में सोवत हैं, तू वो रूम में सोवत हऊ। हम उपरी पानी बादर के दिन बाटे, अगर उपरी न धरा तो का खानवा पाई? खानवा बिदा लागत लकड़ियो इन्हन न रहे। आए हो हमसे चिकनी चुपड़ी बात करे, चली जाओ यहाँ से, जौन मुहरा मारो ना भागी जाबू। ए बड़का उठी रही, का करे रही अब तक? उनके ना बोले जाओ, आए हो हमसे लड़ाई, हम तो दुनिया कानून देखाओ जिन जान लू हो। नहीं तो का करबे, का करबे बताओ, हमसे लड़ाई करबे, झगड़ा करबे तई? आए हैं 8 बजे पसर के उठ के चली आए हैं लड़ाई, तुहू जा सोई जा, जब एकरे भूख लागे बनाई, ललका हुई पसरी हुई, कदर उठी हैं जिन। पड़ गई बुढ़िया के दौड़ा, पड़ गई, हम जानत है ना, हमरे ऊपर कुल दौड़ा पड़त है। ये बुढ़िया जब देखा तब हमरे चक्कर में पड़ी रहत है, और केहू देखे ना, एक मिली ये मोटकी बाटे, ओके सोआए बा, एके बा, ओ खिरीटिया ओके सोआए बा, और हमें जब देखा तब हमरे ऊपर पड़ी रहत है। चली जाओ यहाँ से, अपन कला यहाँ दिखाओ जिन। भगवान जाने बहुते तोरे सबके ऊपर खीस लागत बाटे। इनका तो वहाँ मुँहरे ही मुँहरे मारा, मोटका जब पसर के सोई है ना, भगवान जाने वहाँ देखा कैसे मारी थी। यहाँ देखा, ई सोआई देखा, खर्र खुर्र, खर्र खुर्र मारत रहीन, उनके ना बोलत हईन। और तने कहते हमें इतना तेज। बड़की, ए बड़की, बड़की, उठबे कि ना उठबे तैं? तहीं जब पीछे ढील रहे तो काहे कुल ढील ना रही हन? ए बड़की, बड़की। अरे हमार सासू अम्मा, का भवा आज हमरे पता न का होई बा, बहुत नींद लागत बा, भगवान जाने, जैसे लागत बा गिर जाब हम। सही बतात सासू अम्मा। अच्छा चला, आज सदरी सोवा जा, आज खाना बने होने ना, हम चलती चुमार खड़िए बैठब। और सब जनी जा, जा अपने अपने रूम में रह जा। भैया बाबू लोगन वीडियो कैसे लगे आप लोग जरूर बताइए, और जेकरे जेकरे घरे पतोह ऐसे नौटंकी दिखावत हैं कमेंट करके जरूर बताइए। हमार वीडियो काफी दिन से ना आवत रहा, ओकरे लिए माफी चाहत है। और रेगुलर वीडियो 6 बजे संझक जाए, तो सबे अपन प्यार दुलार और अपन आशीर्वाद बनाए रहें। तब तक मिलब नेक्स्ट वीडियो में, अपन ख्याल रखें और तीज के बहुत बहुत आप लोग के बधाई हो।